हे बहिनी, तोहरे सब तो जनते ही हो कि हमरे दुफनिया के बप्पा बहरे कमाई गए हैं। कहियो साल खड़ में एक आध दाईं आ जात हैं, फिर एक आध महीना रह के चला जात हैं। वैसे बहिनी भैया लोग, हमरे कौनो कमी नाई बा, हमरे दुफनिया के बप्पा हर महीने पैसवा भेजत रहत हैं। अब अकेले एक पेट पे काव बनाई? गउँवा में 100 घर बा, आज इनके घर से मांग के खा ली, बिहान उनके घर से मांग के खा ली, परसों उनके घर से मांग के खा ली, ऐसे हमार दिन कट जात है। और जौन हमरे दुफनिया के बप्पा पैसा भेजत है, सब बच जात है। वह पैसा बचाए बचाए के आज अपन घर दुआर बनवाए लिए हन। मांगे में कौन चीज के शरम है दीदी बहिनी लोग, बताओ तुही लोग तो। कौनो चोरी करित है? मांगित न खाइत है। सोचित है आज केकरे घरे मांगे जाई। कलिया तो चंपुआ के घरे गए रहन, परसों चमेलिया के घरे गए रहन मांगे, ओकरे एक दिन के पहले ललका के घरे गए रहन मांगे। सोचित है आज बड़की जिज्जी घरे जाई मांगे। बहुते दिन होई गए उनके घरे गए। इतना जन घर से मांग मांग खाइत है, यादे नहीं रहत है काव काव मांग के खाइत है केकरे घर से। हमार तो आदत ये है मांगे खाए के। वीडियो तनी पूरा देखो भैया बहिनी लोग, आज जाइत है बड़की जिज्जी किहाँ मांगे। सखी बोले मीठी बोलिया कोयलिया अंगना, सखी बोले मीठी बोलिया कोयलिया अंगना, लागता कि घरवा आवत बाड़े सजना, लागता कि घरवा आवत बाड़े सजना। सखी बोले मीठी बोलिया कोयलिया अंगना, सखी बोले मीठी बोलिया कोयलिया अंगना। अरे से हमरे अंगना में कोयल बोलत बा, लेकिन के आई हमरे घरा? झिनकुआ के बप्पा तो बाहरे बाटे। अगर झिनकुआ के बप्पा के आवे के होत तो फोनवा कइके पहले से बताई देता हमें। झिनकुआ के बप्पा नाई हो तब के आ सकत है? लागत है हमरे नैहर तो कौनो नाई आवत ही ना, हमार भाईवा, हमार भौजैया, हमार महतैया। नाई तो इहो हो सकत है कि कोयलिया भुखान हो, भूख के मारे चिल्लात हो और हम समझ बैठन कि हवाई हमरे घरे। बड़की जिज्जी, का करत हियो? ले, ई तो दखिनहिया हो दादा, तब्बे तो फिर नहीं कोयलिया बोलत रही। बड़की जिज्जी, गोड़ धरित है। कहूँ तीरथ उरथ करे गए का हो दखिनहा? बड़ी खुश देखात हो, बिन्ने बिन्ने आज हमार गोड़ धरे आई हो। कहाँ रही उतना दिना, नाई देखात रही हो? नाही जिज्जी, हम कहाँ गए रहन तीरथ यात्रा करे? तीरथ यात्रा बूढ़ पुरनिया जइहैं करे कि हम जाब जिज्जी? जिज्जी, अब तो तुहू पतोह वाली होई गई हो। तुहे तो अब आरामे आराम बा, खूब तेल लगावत होई पतोहिया, नहीं जिज्जी? कौनो काम उम तो करे के नहीं रहत होई, कुल कमवा तो पतोहिए करत होई तोहार। हाँ, हम तो सास बनी गए हन, हमरे पतोह आई गई। ई बताओ, तोहरे कहिया पतोहिया आई, तू कहिया लेबू पतोहिया? तोहरे तो सिर्फ दुइ ठो बिटियवे ही, तू कहाँ सास बनबू? अब दखिनहा, तोहरे दोनों बिटियवन के पढ़ाइया पूरा भा है कि नाहीं अबहिन? नाही जिज्जी, अभी उन्हन के पढ़ाइया नाहीं पूरा भा है। एक मिली 10वीं के परीक्षा दिए ही, एक मिली 12वीं के परीक्षा दिए ही, अभी पास नाहीं भा है, मनो इम्तिहानमा भा है खाली। अभी उन्हन अपने ननी के घरे बाटिन, वहीं से पढ़ लिख के अइहैं बढ़ियन से, तब उन्हन के बियाह शादी कई के उन्हन के घरे भेज देब। तब तक दखिनहा तू अकेले रहबू? दुफनिया के बप्पा तो बाहरे कमाए चल गए, आ दोनों बिटियवे तोहार ननियवरे ही ने, तोहार अकेले मना कैसे लागत है? मना तो नाई लागत है जिज्जी, का कही, कौनो उपाय तो नाई बा। जाए के इनके घरे, उनके घरे तनी भर घूम टहर लेइत है, इनके चुगली, उनके चुगली कई लेइत है, तनी शांति मिलत है, टाइमो हमार पास हो जात है। यही कहूँ जात रहन तनी घूमे केहू घरे, तो सोचन लाओ जिज्जी से तनी मिल लेई। बहुते दिन होइ गए जिज्जी तुमसे मिले। लेकिन जिज्जी बुरा न माने, पहले से ज्यादा तू मोटाई गई, जैसे ढोल होइ गई, ढोल जैसे वखारी लागत हो। हाँ, काहे नहीं मोटाइबू, पतोहिया आ गइल बे तोहार, बढ़िया बढ़िया बनाए खियावत या, हाथ गोड़ डबोटत या, नहुआवत या, फींचत या, तो काहे नहीं मोटाइबू? तो तू नहीं मोटाइबू तो का हम मोटाब? वैसे जिज्जी, बड़े जनी नाई है, बाहरे कमाए गए हैं, तो तुहे अकेलापन नहीं महसूस होत है? काहे हमरे अकेलापन महसूस होई? हमार बेटवा बिटिया पतोह घर ही में रहत है, हमें हमेशा हंसावत रहत है, मन मनसाइन रहत है, तो काहे हमें अकेलापन महसूस रही? जेकरे केहू नहीं रहत है, वो अकेले झंखत है। हमरे तो भगवान की दया से कुल है, बिटिया बेटवा पतोह सब भगवान हमें दई दिए हैं। तोहरे परिवार रहत घरे, तू अपने बिटियन के भेज दियो ननियवरे पढ़े खातिर। अपने लगा रह के बिटियन के नहीं पढ़ा पावत रहियो। ए जिज्जी, तू तो जनबे करत हियो, अपने यहाँ खाली सरकारी स्कूल है, और हम सरकारी स्कूल में अपने बिटियन के नहीं पढ़ाइत है, प्राइवेट स्कूल में पढ़ाइत है। दखिनहा, कौनो कामे से आरिउ का हमरे लगा? कौनो कामे से नाई आहन जिज्जी, यही कहूँ हम जात रहन तो तोहरे किहाँ कुछ बनत है, बहुत बढ़िया महकत है, इस चली आयन, चली खाए ली हमहूँ। वैसे जिज्जी, आज तोहार पतोहिया खाना में का बनावत ही? बहुत बढ़िया महकत है। हे दखिनहा, जौन महकिया सूंघत हियो, वो हमरे घर के नाई हो, हमरे पिछवरवा जौन एक ठो घर है, उनके घर के हुए। वहीं तो हमरे खनवे नहीं बना है। मम्मी जी, मैं खाना बना दी हूँ, दाल चावल कटहल की सब्जी। कहो जिज्जी, तू तो कहत रही खनवे हमरे अभी नहीं बना है, अब तोहार पतोहिया कहत ही दाल चावल सब्जी बनाए भैन कटहरे के। अरे तनी देख उख के बोले के चाही ना, तो कहीं लगबे बोले कि खाना बनाए दिया है ना, तनी अगल बगल देख लिया करे कि अंगा मंगा बहुत घूमत है। अरे दखिनहा, हमें पता ही नहीं रहा कि हमार पतोहिया इतना जल्दी खाना बनाए दीस। हम नाई जानत रहन बहिनी कि खाना बनाए भे ही। ई तो आए कभिन के कहत ही तब जाने हैं। हम जानत रहन कि तो लाली पाउडर लिपस्टिक अभिन लगावत हुई, शहरी हुए, बिना लाली लिपस्टिक लगाए कहाँ खाना बनाई बनाई। जिज्जी, अपने तू ढोल ये मोटी के कौन चक्का का खात ही तू अटवा? अब पतोहिया के अपने लाई हड्डी गुड्डी तू, ओका खाना वाना नाई देत का? का रे भतरा काटी, ई का कहत रे? हमार पतोहिया कुल चीज खा लिए, कुल चीज ला लाई दे। तोरे घर में समकट्टी नाई है कि अनके घरे वनके घरे चाट के पेट भरी, अपन पैसा बचा के रखी, मंगे थौनी चली आवली मुंह उठाए। बड़की जिज्जी, अब तू ढेर बोले छी, अपने हद में रहो। एक तो कुछ खाए के देबे नहीं के, ऊपर से हमार औकात निहारत है, मैंने के उनके घर चाटे जाई था, को दिन खियाए रहे हो खरवा। काहे खियाई रे, काहे खियाई? तोर भतरा का करे कमात है, का करबे कमैया कुल खाई के, हाँ? कुल सड़ी जाई, खुखुआ जे नोटिया में, कुछ खाए पिए के जान दे, भतरा काटी घुघुटारी। हम चाहे जौन करी, हमार पैसा, हमार मन कर, हम इनके घरे खाई, इनके घरे, तोसे कौन मतलब रे मोटकी थुनकिया खरवा? तू चो यहाँ से चो, हमरे घर का करे है चाटे, का करे है मांगे, कब्बो हमरे दुआरा पर आए भला मांगे ते। हाँ, हाँ, जाई था, तोहरे घरे नाई आई, बक्को दे तो खियाई नहीं, हमार कुल निहारे दिखू, फसड़ाऊ। भैया लोग, जैसे हम करे थे वैसे तोहरे पचन ना करने, जैसे हमार बेइज्जती कैसी मोटकी, वैसे तोहरे पचन के बेइज्जती हुई। और हाँ, अगर वीडियो हमारा अच्छा लागे हुई तो लाइक कर दियो और शेयर कर दियो और चैनल को सब्सक्राइब करे ना भुलायो।